नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह, मैं जा रही हूँ कुंभ नहाने आज के ब्लॉग में, और जो जो कुंभ में हो रहा है वही हम दर्शाने चल रहे हैं। जा रहे हैं मोनालिसा से मिले और कांटा वाले बाबा से मिले। कांटा वाले बाबा। होई लागे कुल, थाना पुलिस होई लागे। बतावा, आजकल मेहरारू के हुआँ जाए के नहाए धोए, गंगा माई जवन आए, सेल्फी ले। मांगे के चाही जवन आए, वो कि जवन आए, आशीर्वाद कि हमार घर दुआर अच्छा से रहे, तो हुआँ जाए के मोनालिसा के लगे से सेल्फी ले, मोनालिसा। ये की बात। मोनालिसा सेल्फी लेंगे और कांटा वाले बाबा, कांटा वाले बाबा के लगे फोटो खिंचाइए। कटावा बाबा से। कटावा बाबा से। एक गलत करिए, एक जने सही करिए होगा। हाँ। तुमने क्यों गलत कमेंट ना कर पावे। और का? गाइस, वीडियो शूट हो रहा है। कुछ लोग वहाँ जाते हैं मस्तियाँ करने। हाँ। तो वहाँ जाइए, मस्ती मत कीजिए। श्रद्धा से जाइए, मन से जाइए, दिल से जाइए और दर्शन करिए, दर्शन करके वापस आइए। वापस आइए। हाँ। सुरक्षित जाइए, सुरक्षित। सुरक्षित आइए। जो मस्ती करते हैं वो मस्ती करने मत जाइए भाई, जाइए लेकिन अच्छे से जाइए। हमारे लिए हुआ, आज बनेगा पुलिस, देख रहा है। रेडी? रेडी? बतावा, दुनिया के मेहरारू, मनसेधू, बुढ़ापा, बुढ़वा आदमी सब जात हैं हुआँ महाकुंभ में, स्नान करते हैं, नहा धोवत हैं, गंगा माई से आशीर्वाद लेते हैं, मनोकामना मांगत हैं, हमारे इसका जो घर दुआर सही चलत रहा है, हम कमाए धमाए लायक ये सो जाए, वो सो जाए। एक जनी ये हईन, ये तो कहत हैं हुआँ चला, धक्का मुक्की के मजा ले, चाट चाउमीन खावे, कटावा बाबा के लगे सेल्फी ले। बतावा, कांटा वाले बाबा बेचारू हुआँ कांटा पोलर के अपने श्रद्धा में भक्ति में मगन हैं, तो उनकर जइहीं ध्यान भंग करे। दुनिया जात हुआँ गंगा माई से मिले, गोड़ धराई, नहाए धोवे, ये जइहीं मोनालिसा से मिले, सेल्फी ले, रील बनवाई, ब्लॉग बनवाई। अब मेहरारू बहिन भाई बहन लिया गया, तब अब जाही है। नइहरे ससुरे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। ये बात मेहरारू के सामने केकर चलत? अब लिया जाए पर भाई करे, माफ करू गंगा माई, माफ करू। क्यों रे? बस कट कर रहा है। पूरा काम कइ लेइ है। बाबू दाई के लिया के उतई होई। उनके सभे आवत पहिले पहिले हम जाई, दाई कपड़ा धो दी। आई गया बाबू। जी, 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 जी। कहाँ एक जात है? जात रहे दाई कपड़वा कुछ धोइ देई। भाई जी, अब हम आई ही धोइ देते ही। ऊ कहत ही, हाँ? कौनो दिक्कत नाहीं भाई? अरे बेटवा, दिक्कत त जिन पूछा। का भा? जवन भगदड़ मची रही, पूछा जिन। कहाँ? उहीं राजू मेलवा में। अरे मोरे माई तो रे। जना कहा माइक हम हाथ ना छोड़े। माइक भाई कैसे कैसे ले भागे भाई बसे तक। कुछ भवा तो नाहीं बाबू तोका? नहीं, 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 कुछ नहीं, ना हमका भवा, ना माइक भवा, कुछ नहीं भवा। भले माइक कुछ नाहीं भवा और भले तू माइक हाथ नाहीं छोड़े, नाहीं फिर हमरे बियाह नचतेन के। ए राजू, माई दिल से गई रही, श्रद्धा से गई रही, तो काहे दिक्कत ही होए? हाँ, नचबे करबू, कुल बात छोड़ा, हम ना जानित। पहले बाबू तू हमार पीरी दा और माई तू हमार छैया छैया वाली मोबाइल। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। कहाँ से जवान आज तक छैया छैया वाला मोबाइल खरीद, कहाँ से पीरी खरीदी? ना लिया तब? प्रसाद तक ना ले पाए। अरे मोरे माई रे, फलाने के बेटवा तो वहीं आए हैं। का बहन? कहेन कि तोरे माई दाई कहाँ गएन? हम कहे गएन कुंभ नहाई, कहेन प्रसाद हमका पहुँचवाई दिहा। चला बेटवा, अब ना लइए, का करी? चला ठीक है, यही छैया छैया वाली मोबाइल नाहीं लइए, कौनो बात नहीं है, जाए दे। उ तो छैया छैया वाली मोबाइल आगे पीछे लइ ले भाई। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। नहीं तो का हम अपनी तो जम आए अंदर। ए बाबू, हाँ? हम जाते बरसीन काटई। हाँ, हाँ, जा, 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 जात हई। काट लावा, काट लावा। है इनके इतना देर लोकेशन देखा, भाई नया लोकेशन दिखावत है आपके। ये देखा, जो नई मूवी आवे वाली है, यही के लोकेशन चालू है। इतना बढ़िया गुलाब का फूल, वाह, झकास एकदम लागत है, कितना मस्त लागत है। तो गाइज, अभी मैं मर के आ रही हूँ वापस। गए थे महाकुंभ नहाने, जो भी नहाने नहीं गए थे, गए थे रील बनाने, तभी तो मैं वहाँ डुबकी लेते लेते हम चली गई पब्लिक के बीच में, एकदम ऐसे डूबी गई रही। अब हमार लाश ढोई ढोई के लेके आए, एक के ने के हाथ कृष्णा भाई के। ए, हमका लाश लेके आई, हमार लाश लेके आई ठेलिए पे। हम इनका लहास ले जाओ। हमार लहास लेके आई ठेलिए पे। इनका लहास ले जाओ। हाँ। इनकर लहास ले जाओ। हमार लहास ले आओ। हम अब गोधन, इधर गोधन है। गोधन तो मस्त है ना अपने में। तो गाइस, हम पुलिस में कैसे लग रहे हैं? कमेंट में जरूर बताइएगा। कमेंट में जरूर बताइएगा, हम कमेंट इनका देखते हैं। हाँ। जिसमें हम रहते हैं, जिसमें नहीं रहते वो नहीं देखते हैं। क्या बात कर दिए आप। कमेंट ना देखे तब। तब हम ऐसे करा करब ना, जौन थंबनेल बनावा करब, ओमें तो झूठा डाल दिया करब, रहबा तब न रहबा तब। अगर हमार थंबनेल में फोटो लागे तब हम देखा। ए गजब गजब है, थंबनेल में फोटो लागे ते देखी नहीं, देखिए ना हमार वीडियो गाइस। अरे हियाँ लगा चाहिए। हाय हाय, अभी देखो कितना मस्त क्या लग रहे हैं दरोगा। ए दरोगा बाबूजी, ए दरोगा, कौन सा गाना है? हे दरोगा, हे दरोगा का बाबू ऊपर में गाड़ करा है बाबू। ये वाला ना रे लड़के। हे दरोगा बाबू तो है। अरे कि गनवा ना आई है। हवलदारवा झटका मारता है। नहीं यार, एक ही और है। बताई ना दरोगा बाबू, ऐसे कुछ गनवा ना आई है। कमर तेरी लेफ्ट राइट हो रही, कमर लेफ्ट राइट। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। मुन्ना। हवलदार। उल्टा बतावत है। अभी हम लोग मस्ती कर रहे हैं, फिर मेरी लाश आएगी। कहाँ? इस ठेलिया पे। चला गोधन चलावा। मजाक। गोधन चलावा। ठेलिया पकड़ा। चला। तू कहाँ लेते हैं? गाइस, मेरी ठेलिया हो गई है रेडी, जिस पे मैं लेटने वाली हूँ, इसी पे मेरी लाश आने वाली है। अभी मैं बोल रही हूँ ब्लॉग में, फिर उसके बाद चल रही हूँ मरने। अब जा रही हूँ मरने, मर गया ऐसे लेटते हुए आएंगे। तो देखिए गाइस, काका लोग लौट आइन इतना श्रद्धा से गए, इनकर मायू लौट आइन इतना श्रद्धा से गए, सिर्फ हमरे मन में छल कपट रही है वजह से कि हम गए रहे मस्ती करे और मजा ले गए रहे, तबे हम मर के आए हैं। तो गाइस, आज के कैमरामैन हम। आज के कैमरामैन कौन है? नाम बताओ अपना सही से। भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। तो दीदी के न्यू ब्लॉग में आप सब स्वागत है एक बार फिर से। काहे से ई वाला ब्लॉग हो जाला बा आप सबके लिए खास। ले चलते हैं आप सब सीन तरफ। भैया रे, हमारा चैनल है प्रतापगढ़िया मोटू, चैनल सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, कमेंट करा। अभी मजा आएगा। साइड में हो दो, हम लोग ना बगल हो गए। साइड आप लोग हो जाओ, हल्ला मचाओ तन बिना फोकट के, बताओ। हम गुंडा आदमी है, बनो हमारा। शमशान घाट से नाही, शमशान घाट नाही, जो शमशान घाट से, गंगा घाट से आवत ही। देखा, गोधन चलावत है ना, बैठा कैसे है? हाँ, चला। ऊपर, ऊपर। सारे भाई जी कोई ना घिया सकत बा का? अरे राम, राम, राम बाबू। पुण्य काम तू कैसे कर सकत है? रोज सरवा पुण्य काम हम करत ही, गोबर हम काढ़त ही, चूल्हा हम सैतत ही, खाना हम बनवत ही, बर्तन हम माजत ही, तो यार तू कैसे करबे? जब रोज मैं करत ही, तो रोज मैं कर, तू टेंशन नहीं। कब करबा सारे तू? हाँ? अरे करब बाबू, करब। बस 5 मिनट समय तो, 5 मिनट में रोवत गावत हम कैसे कुल रोवत गावत नहीं। हमरे आवे पहले भैंसी कोई डाल के है, कुल सार को ओका साफ करे पड़ी, गोबर जौन चित्रान बाटे, कुल गोबर और खाना बनाई के, हम खेते में से आवत है। ठीक है जी। और रोवा जिन, आज तक के तमाचे मारो, फिर वहीं जा गिरवा भाग कर है। ठीक है जी। अरे ना, भगवान रे भगवान। तोहार भगवान रे भगवान।